गुसाई जी के ज्ञान केतना रहा और कौने कौने विषय में रहा, ई ऐसे समझ पाई मुश्किल है। ऐसे एक शब्द आवत है ओड़न, खाड़ा, ई कुल अवधी में इस्तेमाल होत। कूड़ी, कूड़ी कहत हैं, माने जेका आजकल हेलमेट कहा जात है, अवध में ओका कूड़ी कहा जात, कूड़ी होए। और गोसाई जी ओका लिखे हैं अयोध्या कांड में, जब निषाद राज जोन रहे गुह, उनके सेना तैयार वैयार होत रही, और जब वो तैयार होइ गए, देखिस कि भरत बाहर से चला आए रहे, वह भरत तो राम का मनावे आवत रहे, लेकिन निषाद राज के सेना के लाग कि जानो ये पूरी फौज फाटा लिहे आवत हैं, ये कहूँ राम पे हमला तो न करिहैं, आक्रमण तो न कइ देहैं। तो वह लिखिन गोसाई जी कि अंगरी पहिर, माने अंगरी तो अंगरखा समझ लियो कि आपन कवच यस पहिनिन, अंगरी पहिर कूड़ी सिर धरही, कि अंगरी पहिनिन और कूड़ी मूड़े धइलिन। और फरसा बांस सेल सम करही। फरसा बांस, बांसो एक ठू तरह के भाला होत रहा, ओका बांस कहा जात रहा। सेल उहे होए, फरसा तो फरसे होए। तो ई कुल कूड़ी के सही अर्थ हेलमेट होत है। ई निषाद राज गुह के सैनिकन के वर्णन करत वह लिखिन कि वह एकदम तत्पर रहे, तैयार होत रहे कि अगर आइ के भरत आक्रमण करिहें तो उन्हें जवाब दीन जाई, राम का कुछ ना होई, हम होइ न देब।